है। अरे, हमके भाई मार देब हम, बताइ देत हई हम। मरबा तू? हाँ? मरबे बुढ़वा ते हमके? देख ले मोटकी, देख ले, हे बूढ़ा, समझाइ लू, नहीं कहत है। कहत है, समझाइ ले, नहीं। समझाइ। एक दे के ना, कह दे, कह दे, कह दे, कहीं, हाँ? ऐसे जाए ना दे। तो हेलो गाइस, आप देख सकते हैं, तो कहाँ जा रही? का करत है? ई गिर जाए ना, त इहे उपार के तोहरे गड़िया में डाल देबे, जाने? गाड़ी में ना भी नहीं के रखे, जब खेतवा कट गए थे, अब खेत जोताई उपार के फेंक देवे के चाहे, वीडियो ना बनवे दे हमने की। अब हमारा उलट गया बा, जाने? एके गाड़े है, ऐसे लिलगा कुल भागत है ना, तू आई है, एके गिर जाए तब रे, आय? लाज शरम नाइन का? क्या बोलते हैं? काहे के? आय? मतलब कुल घोर पी ले यहाँ। आय? कुल घोर पी ले। नाही, तोरे मौसी के यहाँ पहुँचाई आई है। अरे यार, हमरे ई ना समझ में आवत, तोका ऐसे प्रॉब्लम का बा कि हमने से प्रॉब्लम बा? प्रॉब्लम तोन्हन से हवे, ऐसे ना हव। ई प्रॉब्लम के सॉल्व करत है और तोन्हन प्रॉब्लम बढ़ावत है। ई गिर जाए तो पाँच लिलगा आए के चराई न लगी है खेत रे। खेतवा में का बोए है? का बोए है? बोए ना है तो बोए ना हम। करे पागल। बिना उपारे जोतवा देबा का? हाँ? हाँ, हम जोतवा देबे, तो हम भाग यहाँ से। चल भाग। चल ले। भाग। इन ना बने दी, दूसरी जगह वीडियो ना बन पाए कौनो हमसे। बात नहीं। हाँ, तो कौन बात है? कौनो बात नहीं। अरे हे। हाली हाली बटोर ले तू, एक हाथे बटोरत हऊ, मोबाइल घरे धइ के आवे के चाहे। अबे बुढ़वा आए, खेत भरे के कहत ह, अब भर दे, कुल भूसवा बह जाए। चुप रहा, आऊ है, मोबाइल लेके आए हो तो मोबाइल लेके आवे, इसका हो जाते एक हाथे गोलियावत है। एक हाथे से कितना काम से यार होए? काहे ना होए, करत ना है, ऐसन बोलत हैं जना करत ना है। ए मम्मी, ये बुढ़वा हो का? तर भाग जा, नहीं तो मारब ना, वहाँ खिसनी पोरा तो दतवा टूट जाए। जो बुढ़वा ही हो ना? बुढ़वा ही तो आवत हउए, जौन मोबाइल हाथ में लेके बैठी हउ। हाली हाली बटोरा, जल्दी करा। नहीं तो का करे? बैगन। खेते में पानी कुदाए, बुढ़वा बह जाए तो कहाँ से खाए भैंसिया? बढ़िया, आवे द आज बुढ़वा के ना, आज बुढ़वा से निपट लेबे। रोज रोज आवत है, जौन इतना सुनाई के जात है ना, आज यही ते ही भुसवा में ना गिराई के। हाँ, तो बुढ़वा रोज रोज कहत है, जौन होगा तब आज ना मानत हम जानू ना। कहत है ना, कहि देथन तो उनके हिसाब से होइ जाए। इतना जबरी ना करे के होत है। जबरी ना करे के होत। का है बुढ़ऊ? का हो रे? बोली जिन यहाँ से, तुरंत, तुरंत निकल, तुरंत निकल। अब तो ना भूसा रहे बटोरा के। एक महीना से तू सब दाई के यहाँ छोड़े है, अपने मौसी माई के बुलाए के उठवाए ले चाहे ना। तो है, हैं? अपने मौसी माई के बुलवाए के उठवाए ले होत। हाँ, उठवाइब ना हम, अब मैं पानी चढ़ाई और पानी आ जाए बोरा में बहाई, और कह के आए हैं मशीन चालू करवावे, क्या पानी आए और तू अगर बूढ़ा, पानी तो पड़ला तो ये भुसवा में तोहे गिराए के मारा। हे देखा मरबू। इतना दिन से बर्दाश्त करत ही, का जाना था तू? हैं, अरे हे देखा, बर्दाश्त हम करत ही, तै करत ही रे, हैं? के करता? हम करत ही, हमरे खेत में दाए है। हे बूढ़ा, नहीं समझाए ले। नहीं, ई बताओ, अब का बोइबे खेतवा में? हैं? का बोइबे खेतवा में? उर्दी गर्मी वाला बोइब हम, और उर्दी बोई ही बड़का उर्दी। हमार दैया उर्दिया लाइक का करबा? हैं? का करब? तोहरे मौसी के यहाँ भेजवाई। अच्छा, अपने मौसी के यहाँ भेजवाई बा ना? कायदे, नहीं कायदे से समझाई लू, कहत है, हट जा, कह दे। ना, पहले हम तोहे समझाई। का? इतना हम सारी दोपहर के मेहनत करे है, हाँ। पूछा एक आखर कहीं छीट दिए। आज फटाफट छीट दे, जना छीट ना जना दे। इनकर मौसी आज बटोर दे। हाँ, देखा तोरी मौसी के लिलगा ले जाए, ढेर बोलू जिन समझो। मौसी के ना, तोहरे मौसी के ले जाए लिलगा, ठीक हो? ए, नहीं कहत है, समझाइल, मूड खराब हो। एक महीने से तोहे हम का कहत रहे, का आपन भूसा हटाइ ले, हमें पानी बोरे के हुए। बटोरत है कि ना बटोरत? तो तू एक महीना से बटोरत है, का करत है, तोहर चर चर पतो है, हैं? ए, हाँ, देखा पहले, इतना सारा भुसवा तो रहा है, तो कैसे एक दिन में बटोराई का करे हमरे खेत में दाऊ तू सब, का करे दाऊ? तू अपने घरे ले जाई दाऊ चाहे ना, हैं? लिखाई ले है, हाँ, एकदम। लिखाए तो है, जय है। दुआरे बा, त हम सबे दाई, का तोहरे कपरवा दावे जाबे? हाँ, तो अपने दुआरे जा दावा, हमरे खेत में ना दावा, खाओ, हट, मोटकी निकल, हे, ए, देखा तू बुढ़ऊ, निकल। ज्यादा बोलबे ना तो बहुत, बहुत ज्यादा बोलत है। का कह लेबी रे? आय, का कह लेबी रे? का कह लेबी, आय? अरे राम रे राम, हे देखा मोटका ना, मार नहीं तो है, समझो, भाग जाओ यहाँ से। हे देखे बुढ़िया, समझाए लेके कहत है, समझी? नहीं तो यही बाद में पता चले कि बुढ़वा कत्ल कर दे पतोहिया की। खियावा था का मोटकी मोटकी कहा? आय? खियाई तो है का? आय? हमार का पड़ा हुए तो है खियावे जाई। हाँ, तो बोलबा जिन करो, जाने में फिर से टटुआ दबाई दे, तू बोलो जी, नहीं समझो। अब भाई खबर छपि जाए बिहान सुबेरे कि एक बुढ़वा के चलते आत्महत्या होइ गया। हाँ? अरे बाप रे, धीरे से पहले तू अपन पैर को संभाल, ठीक है? ढकेल उकेल दे। देखा बूढ़ा, हमें मारे के धमकी जिन दू। हमरे पास लड़का बच्चा है, समझू? का करी? हाँ? का करी? का करी है? हाँ, का करी? मरबो करी है, समझू? हाँ। मरी? मरी? बोला। तब बस कहा हम देखा था। ना बोला था, ना बोला था। हमरे लड़का ना मामू तेरा बहिन के चौदह महावीर वाला, तेरा मैया के चौदह वाला। कुल फैला तो है, निकला यहाँ से, निकल। एक तो भूसा ना ले जाए दे, देखी कौन आवत। माई के चौदह, मामू तेरा बहिन के चौदह महावीर वाला, तेरा मैया के चौदह वाला। ठीक है। ठीक करत हो रे? बढ़िया, हमरे मन के करत। हे देखा, मोटका भैंसिया, दोनों जने भाई जौन बनी हो ना, तोहरी किनाई ना है हमरे लड़का का। अब वहाँ एक फोन करब ना, कुल आ जइहैं और एक एक जने के मरिहैं। इतने घामे में हम पसीना चुआ चुआ कितना हम कैसे कैसे बटोर के होता? हम के भाई मार देब हम, बताइ देत हई हम। मरबा तू? हाँ? मरबे बुढ़वा ते हमके? देख ले मोटकी, देख ले, हे बूढ़ा, समझाइ लू, नहीं कहत है। कहत है, समझाइ ले नहीं। समझाइ। एक दे ना, कह दे, कह दे, कह दे, कहीं, हाँ? ऐसे जाए ना देब घरे हम। जितना हम बटोरे रहे, पूरा भूसा हमार जल्दी जल्दी गोलियावा। ए देखा, चोरी ऊपर से सीना जोरी हमरा के। सीना जोरी, इतना भूसा हमने बटोर बटोर रखे रहा, कैसे तू आके छिटकाई दिया है? ते का करे मोटकी भैंसिया हमरा खेत में का करे? एका के गोड़वा तोड़ दे, एका के गोड़वा तोड़ दे। ए देखा, मोटका ना, छोड़। अरे भैया। जल्दी जल्दी निकला, निकला, निकला। तै दे हमार गोजी। निकला था, निकला था। गोजी दे, गोजी दे। हम आइब ना, ए देखा बूढ़ा, तोहई ना देख लेब हम। और तैके रे मोटकी भैंसिया, तैके मोटकी भैंसिया हम आइब। तै जौन आ जाए, हम पानी छोड़त है। पानी हम छोड़त है, आ जाए, आ जाए, छोड़ब। पानी छोड़ी। चला पानी छोड़ा, यहीं से डाँड़ बाँध दे। देखो ना, ऐसे कही जात है, तोहरे के नहीं है ना, बोलबे न करबू, बोलबे न करबू, तो कपारे पे चढ़े रही है। चला घरे। घरे अब जिन चला। अब इतना बटोर के निचाय ले आई, थोड़का औरो बटोरे को बटोर ले निकाल ना, सही में बुढ़वा पनिया छोड़ दे। अरे ओ का छोड़ देही, आजे तो उनके पता चले कि कैसी पाला पड़ा है। तू ही कहा थू ना कि हर तक खेतवा आपन रहा है। हाँ, खेतवा तो आपन बटबे की है। तो एकरे पहिले तो हम आई ना रहे, नहीं तो इतना कब्जा करही न देई तोके हम। आवे तो कैसे, ई भूसा वैसे भी कौनो काम के बा नाई, ठीक है? एक ही जैसे पड़ा बा, एक ऐसे ही रहा है। उनके आवे दा, उनसे हम निपटब बढ़िया से ना, अपन इतना खेतवा हम छोड़वाए के रहब, चाहे जैसे। मान लो तो बुढ़वा नीचे से पनिया छोड़े, जौन ई भगवान बदरिए करे हन। भगवान के बारिश होए, ओकर छोड़ दो, ओसी ना मतलब बाटे है। अगर बुढ़वा बिन मौसम के बारिश करे ना, तब देखत रहे, अबे तो कमे पीटे है उन्हें। अगर इधर पार यही ना, तो ऐसन मरान मारब, ऐसन मरान मारब ना कि एम्बुलेंस से लद के अपने घरे जाई। उनके आज समझ में आई जाए। अब खड़ी जिन रहा, चला। चला तू, अच्छा, हम थोड़का और गोलियाई दे। गोलियाई भाई जिन करा, जैसे पड़ा वैसे रहा दे, चला। पानी बरसे आवत हो, बटोर गोलियाई ले। अरे जाए दे तू, ओके जैसे पड़ा वो वैसे रहा दे, जानू, ओकर टेंशन मत ला। अब बुढ़वा से हमें निपटत बने, हम निपट लेबे, चाहे जवन होए तवन देख लेबे। बरस दइहे, ढल चले लागे तो बहाए ले जाए, इतना बटोरा इतना घर में घरे में पड़ा बा, कुल का हुई, ऐसे भी कौनो काम के ना, में मजे की माटी साटी बाटे। एको महीना तो ना चले भूसवा उ। अच्छा चला जाए दे, जौन बाटे ओके छोड़ा, जानू। चला, अब बुढ़वा से हम निपटब ना, आए ते जौन होए हम समझ लेब।